जानत तो ही, अगर केहू से बताउबू तो तोरे आदमी का हम मरवा देब। कबे भगतवा, साले तू जो ना साले निकल गया। ए, बचाओ! ए, छोड़ा, ए, चंदरवा साले, छोड़ा। काला करा। प्रधान जी। हाँ। एका ना पूरे गांव घुमाए के लइ जाए के बहुत दूर छोड़ा। हाँ, काहे से हम बैल है ना, खेती के नुकसान करता है। खेती के ना, मेहररुआ के तो नुकसान करता है। हाँ ना, तब की तोहरे मेहरारू नंबर है। होश से बोला भगत, बता देता नहीं गिरा के मारे लागा बाबा। ए, शांत रहा तू, तुझसे बता देता ही। भगत, तू जौन काम करता है, वह काम करा बस, जानता है कि नहीं? अरे ना प्रधान जी, अब की तोहरे मेहरारू नंबर आंत गया, अगली बार उड़ाई। ए भगत, होश में हो गया, बता देता ही, मूड ऐसन खराब है हमारे। ले पकड़ा, फिर आवत है। का भाई तो का? तनिक काम है, आवत है। पकड़ा हो। आवा। प्रधान जी। का बा? तनी खजुआ ते खजुआ दे। फालतू ना बोला, बता देता है नहीं, इतना कुबरी मार देब तोहका ना कि मुँह लाल होइ जेबे जौन करिया भवा। अरे प्रधान जी, हाथों बान्हे, तनी खजुआ तो खजुआऊ ना सकत है। ए, तनी खजुआ दे। अरे प्रधान जी, ऐसा टॉपिक ताई कोनो ना है। रुक जा, हम खजुआ दे। रह दे, हम खजुआ ले। हाँ तो चल। ओए प्रधान जी, बतावा। हाँ। मान ले हम गलती करे तो हमरे मुँह में करिखे लगाए घुमावत है। हाँ। तो हम मेहरारू के गलती रहे, ओकरे मुँह में करिखे काहे ना लगाया? हाँ? ये कहे हमरे मेहरारू के गलती रही से, हैं? अरे तो हम चिल्लाबो करब गाँव में, पूरा बताइ देत ही। का चिल्लाबे? कि तोरे मेहरारू गलती रही। ना तू चिल्ला तो जानी, चिल्ला, ई दबा देब कटैये तो है, बे जनते ना प्रधान ही। लाई चला हो इनका। ओ प्रधान जी, सुने रमेशवा तहे मेहरारू लेके भागत रहा। ए महंगू, होश में होइए, बताइ देत ही। मतलब तोहका सुने अबे, पूरे गांव में होइ गया, कहता सुने है। अपने पास का करी बहुत कल्ला दिया है। ई तरह हमारे भाई कह दे रहन है, जौने के हमारे भाई गलती नाहीं रहन है, गलती रही उ लड़की के, तब तो बहुत लड़की के पक्ष लेत रहा है, आय? अरे यार, हम कहत ही गलती ही के बाटा है, हमरे मेहरारू के ना गलती बा। और जौन मैटर बतावत है, वो मैटर में बाद में हमका समझ में आए है कि लड़की गद्दारी करत रही से, पैसा के चक्कर में तोहरे भाई करा के फंसावत रही से। हम कुछ ना जाने, तू वोटे के चक्कर में उनके साथ दे रहा ना, जैसे हमरे भाई के भगवाए यहाँ सबके उ गाँव से, वैसे नऊ सब जाइए और तार मेहरारू जाए बाहर। हमार मेहरारू का करे जाए? गलती वो करे बा, वही लड़की की तरह, एका जान ले। सही कहता प्रधान जी, तू इनका मेहरारू जानत रहे, हमार बियाह करावे जात रहे, अब जाने तहार मेहरारू बाटे है, हमरे वहाँ करिखा लगा के घुमावत है। गाँव में इस तरह न चले दे। ए, फालतू बोलना, चल बेटा, आओ, चल। हाँ। हे भौजी, हे भौजी, गजब होइ गया। का हो भैया? अरे जौन तोरे छोटकऊ हा, हाँ। उनका प्रधान पूरे गाँव मुँह करिया कइ घुमावत हा, ऊपर से कहन उनका गाँव से बहरे भेज दे। काहे बिना हमरे देवर के मुँह करिया कइ घुमावत हा, उनका ई मजाल? और कौन गलतियाँ करे बा वो? अरे भौजी, गलतियाँ ना के, गलतियाँ थोड़ हमसे होई गई। कौन गलती तोसे होई गई? अरे हम जानत रहे चोन्हरवा के मेहरारू लेके भागत हा, हाँ। और उनका दुइयो के पकड़ के बांध दिन। हाँ। ओकरे बाद गए प्रधान के बुलावे। अच्छा। प्रधान के बुलाए के ले गए, पता लागू प्रधान के मेहरारू निकल गए। ई भी नया उनके मुँह ना करिए के घुमावत हन। अरे तबो इतनी बड़ी गलती ना कइ दे बाटेन उनका, रुका तब हम बताई तो ऐसे कैसे हमरे देवर गाँव से बाहर निकाल देंगे वो। सुना, सुना, सुना गाँव वाली, रमेश प्रधान के मेहरारू लइके भाग रहे ने। ना भाई, कुबरी, कुबरी मारत तो घर तोहका बता देता ही। अबे इतना बेइज्जती कम भया है बे, जौन पूरा गाँव ढिंढोरा पीटत आता है। अरे प्रधान जी, गाँव में हम कहे जनवाई दी। ए प्रधान, ए मुँह सुना। का बा? पहला नंबर तू हमरे देवर के मुँह में काहे करिखा लगाए दे बाटे? अरे, ई गलती करे बा। अरे, हम कहत हई गलती करे बा, त ई अकेले गलती करे बा, हैं? तोहार मेहररुओ तो गलतिया करे बा, हम कहत हई साथे लियाए हो, ओहू के मुँह में करिखा छोप दे, एक साथे साथे घुमावा, तो जाने तू प्रधान है, अन्याय करत ह। अरे, हम अपने मेहरारू के मुँह में काहे करिखा लगाए घुमाई भाई? हम कहत हई काहे ना लगउबे, उही अकेल के गलती बा, हैं? उही अकेल के गलती बा? बतलात तो नहु रही होइहैं, उनका तो लइया कोठरी में घुसेर दे कि हमार बेइज्जती होए साथे घुमाउ तो। हमरे देवर के घुमाउ तो हमार सबके बेइज्जती ना होए? अरे बेइज्जती करे है, होए है ये। अरे तो हम कहते अपने मेहररुओ लिया आए बा ना, मुँह में करिखो लगा के ऊ गाँव से बाहर निकाला, जाने फिर हम। देखा, कुल मिला के मैटर बहुत ज्यादा बढ़ जाता है चुन्नर, और सब मैटर तोहरी वजह से भवा। हमरे वजह से कौन भवा, बता, बता। तोहरे पंचायत जौने दिन हम करे है और इनका बताए है कि उनके घरे के रास्ता छोड़ द्या, वही के बाद ही जौन आई हमरे घरे के रास्ता पकड़ लीस और हमरे मेहरारू के लेके भाग लीस। अरे प्रधान, फिर पंचायत कइ दे ना। हाँ, बात सही कहता, गलती केकै आ, वही पता चले। और ये तो बोलिहैं ना सही सही। हाँ, तो अबे उन्हों छोड़ दे, जौने दिन पंचायत करे लागे, वही दिन बोलाए, हम लियाई के आउब। हमार बेइज्जती ना होए चाहिए, इससे ज्यादा बताए देत ही। अरे, आज का आज पंचायत करा, का हुआ आने दिन? आज के आज होए पंचायत हो। चला, हमहू चलते, चला। अब बोलाया अपन मेहरारुओ हुआ। एक काम करा हो भगत, जा हमार मेहरारू बोला के लेके आवा तू, पंचायत होए आज। ठीक है, लिया के आओ तुम। चला। का प्रधान जी, केवल भुइयें में ठोकबे? जेका ठोके के रहन, ओका ठोकिन न पाया तू। का ठोकी है? और प्रधान जी सुन ल्या, अगर तोरे मेहरारू गलती निकरिस, तो हमरे देवरे के मुँह में जैसे तू करिखा छोपे है ना, वैसे हम तोरे मेहरारू के मुँह में करिखा छोप के घुमाउब गाँव, बताए देत ही। मंजूर है। हाँ, तो ठीक है। प्रधान जी आए नहीं, प्रधान जी। ई बतावा, तू इनसे प्यार करत हो? अरे प्रधान जी, ऐसे को खुल्लम खुल्ला बताए? काहे ना बतइहैं भाई, काहे ना बतइहैं? बतावा हो, सब हमरे देवरन के गलती है। हम तो कहत रहे मुँह मिलके गोबर लगाए, तो पूछते तो बतौती। ए दादा, के फंसा घींचा भाई गिर गया, सामने बताए देता है। मतलब सबका डपटबा प्रधान, अपन मेहरारू ना डपट सकत हा तू। जब तक गलती साबित ना होइ जाए, हम ओका ना डपटब। तो कह दे मुँह ना खोले ना, कहाँ दही जमाए खड़ी बाटी फिर मुँह ना में। अरे बोलबे कुछ। का बताई प्रधान जी, कुछ बोल ना पावत ही हम। गलती करे बाटू त का बोल लेबू तू? एक बात सुन ले। का सुनी? ऐसे गलती जिन बताए दे, गलती करे बाटे। कौन गलती करे बाटे, ओका साबित करा तू। हाँ, तो साबित करे, बतावे ना। प्रधान जी, दूधे से नहवाई है ना। प्रधान जी, देखा, जैसे हाथ के दुई दांत होत ना, एक ही खाए के होत, एक ही देखाए के होत ना, वैसे हमरे ऊपर कुछ बीतत बा, कुछ समझा। तो हाथ के शरीर है। एमा दांत देखावली कौन बात ये का प्रधान जी? ए रमेशवा, होश में बोले, बता देता है, हमरा मेहरारू का हाथी बनौबे ना, त बहिन मारे लागब के छोड़ावे वाले मिले ना। अरे हम बाटे प्रधान, ऐसे हमरा देवर तू कैसे मार देब्या? बस तू ठहरत या मेहरारू ना भाई बताई। हाँ, ये हाथ बांध भौंका बस। का, का के मतलब? हाथ खोल के दिखावा। का कह लेबे त? ए, खोल ना रे, खोल ना। ए भगत, ज्यादा कूदत हन जो नाते मेघवन खान। तू तो कमे बोला, चश्मी लगाए। का कम बोली? प्रधान जोन करता, सही करता। बात हमर सुना। हाँ, बतावा। बात ये रही ही कि ए एकरे मेहरारू के जौन आटे ताड़ में रहन है। हाँ। हम पंचायत करे, इनका कहे कि एकरे घरे का रास्ता बंद कर दिया। अच्छा। तो ये का करेन कि हमरे मेहरारू फंसा ले। तो हम कहत ही प्रधान जी, मान ला तोहार मेहरारुए बोलाइस हो उनका नेक सुख देख के, तो कौन सबूत आए तोरे लगे? बताओ, कौन एक अकेल गलती है? ताई बोलबे कि नाय? सुना प्रधान जी, गए रहे खेते हम घास काटे, भगत गयन हमका पकड़ के हुआं से लेके आयन और महुआ पेड़ में दू जने के देन बांध, कहन बांधत तो ही, अगर केहू से बताउबू तो तोरे आदमी को हम मरवा देब। कबे भगतवा? साले तू जो ना साले निकल गया। ए, बचा! ए, छोड़ दे। चंदरवा सारे, छोड़ा। काला करा, समझे? छोड़ देते भैया। भाई, इनका प्रधानी सब उतार दे। अरे रुका रहा, रुका रहा। का बा प्रधान, बताया? देख ले प्रधान जी, यही बिना इतनी देर से मुंह ना खोलत रहे, मुंह खोलते मन था गटई कस देहेने। बैठा रहा प्रधान, बैठा रहा। बचाए लीन तो का? तू बचाए ले साले, हमरे मेहरारू का अगवा कइके हमरे खिलाफ तू जौन नाटक काहे कैसे साजिश रचे बे? काहे के रचे दोनों मिला साजिश? अरे तू एक तरफा काहे न्याय करे रहे चोन्हर के मैटर में? काहे करे रहे? कहाँ हम एक तरफा न्याय करे रहे हैं? एक तरफा करे रहे, दुआरे के हमका जाब बंद करवाए जाए, बरे हम तोहरे मेहरारू टारगेट बनाए, तोहार मुँह काला होए, समझे? हमार मुँह काला ना होए, तो का ये गाँव से, ये समाज से बेदखल कर देब, जान ले। अरे जाबे न करब। न जाबे? मुँह हमार न काला होए, ए, तोहार काला होए। प्रधान, प्रधानी है 4 साल का, ठीक बा? 4-5 साल में तू चला जाबे तेल ले, गाँव से बहरे ना निकाल पउब्या। ठीक बात ना, दोबारा तोका वोट लेक बा कि ना लेक बा? हमका वोट ना चाही। ई साला हमार गटई कैसे कसिस, अब्बाही देखा पुलिस बोलाई। बताई कैसे कसे हैं? ए, हट जा ना, अब्बाही मार के बता देता है। पंचायत जा तेल ले। हम कहत ही, पंचायत करे। तू मेहरारुआ से हाथ बता दे, बियाह कइ दिन जाना, का करा उनके मेहरारू पीछे पड़ा हा तू। अरे तो एकर मेहरारू ज्यादा जमा चोन्हरवा का। फिर और क्या बोला, बता देता ही है भाई। गिराक मारे लागा भाई, क्या बचाइए ना। अच्छा ए, तू चला घरे बताई हम। गलती सब तोहरा। जा, लिया जा, या बाहर पुलिस पहुंचत घरे, टेंशन जिन ले। आवे द पुलिस, आवे द, हमहू देखित का कइले थे। चोन्हर अब सुधर गया तू। भगत तू बच के रहा, बता देता ही। जौने दिन दिखाई गया ना, वही दिन हाथ गोड़ टूटे तोहार। गटई कस दे साला। ठीक ठाक बाटे। बोलू तो जिन, अबे तक मुंह ना खोल सकू, ये बतिया घरे में बताए सकत रहू हमसे तू। देखा प्रधान जी, हम आपसे बताए दीत, मगर आपके जान के खतरा रही, बिना ना बतावत रहे हम। जान के खतरा रहन है। चार मनई के बीच में त ई हालत कइ दी, अकेल पाओ तो का करत फिर? एक काम कर, तै चल, तै चल, हम चलत थाने से हो जाओ, इज्जत है। ठीक है। देख्या रमेश भाई, प्रधान के कितनी बेइज्जती भई गांव पूरे, पूरा गांव जान ला थुआ थुआ होइ गया है। अब दुबारा जिंदगी में ना पंचायत के करे के नाम लेइहें ना। अरे कहत तो ठीक है प्रधान, बेइज्जती भा, हमार बेइज्जती ना भा का? तब तो हुआँ दिमाग देता, मुँह में करिखा लगाए गाँव घुमावा है। बताओ हम केहू दुआरे मुहारे जाए ला यही, हमका केहू बैठे दे? अरे तो गाँव में ना घूमते तो कैसे प्रधान के बेइज्जतिया होत, कैसे गाँव वाले जनतन कि प्रधान के ऊपर? अब जौन उ कहत रहा पुलिस वाला बताओ, हमें मैटर बढ़ता जाए, हम तो फंस जाए एकदम यार। अरे यार, पुलिस उलिस से कुछ ना बुलाए, पुलिस बुलाए तो ओकर और बेइज्जती होए। बेइज्जती नहीं यार, हमरो बेइज्जती होई गई, चला तो दिमाग। अरे यार, तू तो लौंडा है, तोहार कौन बेइज्जती भे? कौन तो हम ससुरार गया, हुआँ वाले सुन जइहें, बियाह है नाकार के। कहा जब प्रधान करिखो लगा के मुँह में घुमावत है ना, हुआँ कह सकत रहे ना, प्रधान के मुँह में करिखो लगा घुमावा, तब हमका अकेल घुमाए न। अरे तो हम कहे यार, प्रधानिन गोर गोर यहाँ करिया हो जइहें तो। तू खुदा वैसे है, तोहार कौनो बात न माना बाजू बात। हे रुका, ई बताओ का बिना तू हमरे दुआरो कहीं जात है? अरे रास्ता का भाई बिना जात है, तोर दुआरो कहाँ जात है हम? पूरा गाँव के मनई जइहें, लेकिन तू ना जाबू हमरे दुआरे कहीं, ठीक है कि ना? अपने जात बाटू हमरे दुआरे कहीं, और भाई प्रधान देखिहैं ना तो हमरे देवर के ऊपर इल्जाम लगइहैं दोबारा फिर से वो। हाँ तो अपने देवर के आँख बंद कइ ले कराए, हम जा करी तो देखबे ना करा कराए। हम कहती तोहका हमरे दुआरे कहीं जाए के ना बा, बस सोम सीधी बात यह बस ही है। चला ठीक बा, दुआरे तोर छोड़ देब ना जब, मगर जौन कॉलोनी फार्म भरे बाटू ना, उहो रद्द करवा देब। जा तू करा दे, ठीक है ना, तोहार कॉलोनी हमका ना चाही, और प्रधान होइहैं बाद में फिर हमका कॉलोनी मिले। हाँ तो 4 साल जब प्रधानी हरिहैं तब होए ना, हारे देबे ना करब हम, इनका जिताए रहब हर साल, देखू तू। जिताए बाटू, अब की जीतिहैं हमहू देखब। ज्यादा ना कचर कचर हमसे करा ना करा, बता देत। अरे तो चले जा ना, हमरे दुआरवा खड़िया ईंटो सबके तो खोपड़िया फोड़ देब हम, इहो जान लो। तो छुई के देखावा तू हमका। हम कहती का करे हमरे दुआर तू खड़ी बाटू? का करे, एक ही रोड निकला बा, से एक ही रास्ता काहे बना बा, जाओ का करबू? अब आए हमरे बीच दुआरवा के तो का रोड निकरा है, बनवाओ हम रोड, आओ खड़िंजा बिछवाओ तू। देखू प्रधान से बोल के ना ये हाईवे बनवा देब, हाईवे बनवा देब। चला भुलाई जा तू, बुला लो जो दिन हाईवे बनवाइहैं, देखब तो है हम। ए लौंडे, हियाँ आओ तो। इतना आवत यहाँ घूम के। का बा बाबू? जौन तोहरे नानी बाटी घरा में, इनका समझाए द्या कि लाली लिपस्टिक जौन ललकाई लगाए के ना, उल्टा पल्ला ओढ़ के जौन घूमत ही, एह दुआरे, ओह दुआरे न जावा करे। पूरा गाँव बेइज्जती करावत है, नाक कटावत यहाँ। का बाबू, ई बतावा, ओकरे घूमे से तोहार बेइज्जती होती है? आए जात बहिनी दीदी कहि बतलात है, और का चाही? तो ढंग से कह दो ओकरा बतलावा कराए। जौन खड़ी हिंदिया में बोलत ही, सब हंसत ही गौना वाली मेहररुआ। अरे यहाँ तो गाँव में बाटी, देहात में, शहर में ना आया। हाँ, तो ये जान ले, अनपढ़ मेहरारू के निशानी आटे जे हंसत ही। उ पढ़ी लिखी सभ्यतादार या खड़ी हिंदी में न बात करत, बतावा। पढ़ी लिखी है तब आटे लिपस्टिक लगाए के बढ़िया उल्टा पल्ला घूमत यहाँ, दिखावत यहाँ ना कि हम इतनी सुंदर यही। आया है तो ये बतावत है। मतलब ना समझाऊ उनका? का समझाई यार, जब गलत है ना, ना का समझाई? अरे यार, गलत है तब कहने वाले हमसे आए मजा लेत ही, जौन लौंडवा है। अरे तो लौंडे सारे रद्दी हैं, बताओ तो मजा लेंगे तो उनका काम का सारे इनका है? मतलब लौंडा गाँव सब रद्दी हैं, तू बहुत नीक बाटू है। अरे हे बाबू, नीक बाटू है, नीक बाटू है। सोने नहीं के हुए लिपस्टिक उनको देखा और दिन भर घूमा और तो कौनो काम ना है। कवन काम रहे, छोड़ा बता देता, तू गाँव वाले काम चलता है, जैसे गाँव वाले जरता वैसे तू हमार मेहरारू देख के जरता है, ठीक है? हम जरत है देख के? और बाप, तार बाप हम जरत है? जरत है, बतावता। ओकर जैसे मन का वैसे रहे, बता देते हैं। तो खाओ फिर दुइनो परानी, खवाओ। अरे हेंगा, टेंगा नाहीं, दाल भात रोटी खाबे, ठीक है? धनवा काटे के बाद वही खेतवा से बेच लेब। देखाई कैसे बेचा? हाँ, खवाओ तो दुइ प्राणी, कोई लिपस्टिक खात पड़ी रहू घरे में। अरे तो ढेर के ना बोला, बताइ देते, बुढ़ा गया बोले। भाई फोरी डाउ भी हो जान ले। हाँ, वो तो कहते बुढ़ा गया बोले, साले। नहीं ना। वह मेहरारू के पक्ष ले बस। बाप की इज्जत कोनो उहे ना है बैलू। तो का इज्जत करी? तू गाँव वाले कहे में चलता है। गाँव वाले सही कहा थी, हमहू देखे में खराब लागत है। हम इतना बुढ़ा नहीं, हम सब जानत है, ठीक है ना, उनका सहुरवा। अरे चला ठीक है, जानत है, जानत है। हाँ तो चला जा, नहीं मार दे, गोड़ हाथ टूट जाए, भाग। अरे सही बात बताए तो खराबे लागे ना, मेहरी की बात क्या?